एकदम मजा आ गया भैया, फुल मजा एकदम, एकदम सीन पसीने बनती जा रही। और का, 5 रुपया वाला पटाखा दगे, आज से 500 वाला बम बम दग रहा, क्या कहने की बात, लाजवाब, बेहतरीन। और मिठाई, मिठाई 10 गुना मीठ लाग रही है, अतनी खाओ तबो अतना मजा मिल रहा है। आहा, लाजवाब। और कारण? हाँ, कारण बता रहे हैं भैया। पहले तो अयोध्या के भैया भव्य दीपोत्सव, आहा, 20 लाख दिया, 20 लाख भैया, थोड़ा नहीं होता भैया, बहुत बात। 20 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 15 लाख, तो जाके 20 लाख आवत। 20 लाख कहन तो मुँह बक दे, 20 लाख होइगा, सोचो तो 20 लाख, जगह न रह जाई। ओमा तेलो तो लाग होई, और मनई कतने लाग होई है एका लगावे में भैया। हाँ, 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 पर जगमग जगमग रात के सीन। नहीं गए होइहो, टीवी में तो देखे होइहो। हाँ, हाँ, हाँ। दुनियन के मनई आए के भैया गवाह देख के तबीयत खुश होई गए। हाँ, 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 मजा आएगा भाई। और दूसर चीज, वैसे कोहली भैया धइ के अम्मा हला दीन, एकदम हलहला दीन। ऐसे हाथ डार के यहीं चलाए। अरे पहले तो मुँह झनझना गए रहे भैया, जैसे पांडे भैया आउट हुए, फेंके ने रिमोट, चट दे निकल गए सेलवे। पर हाँ भैया, भगवान बचा लेन भाई, नहीं जौन 200-300-400 के पड़ाका लायन ना है भाई, सब सर्दियाँ जाती। कुछ अच्छा लगता है ना। पर हाँ, अब जौन हमका अच्छा लग रहा है, और कुछ लोग भैया वो जो राकेट वाकेट लाए हैं, वे का करी हैं, हमका लागत वो राकेट, हाँ, नहीं, सर्दिया जी हैं भैया ना। सर्दिया जी हैं, सब मजा बेकार हो जाई। हैं भैया, बहुत लोग ऐसे हैं जिनका, हाँ, मजा नहीं आवा बिल्कुल। हाँ, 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 वे कुछ और चाहत रहे, भवा कुछ और। खरीदिन ना है, मनौती वो दीपावली, और का, बड़े जोर शोर से मनौती। पर अब लुकाए रखे नीचे खोस के पड़ाका वड़ाका, अतने अतने बड़के बम अनार कि दगौबे, पर सब मौसम टूट गया, सब धर मौसम टूट गया भैया। अब का करें? अब भैया हो सुनो, उनका कहाँ वैसी जंगल वंगल में जाए, कौन नदी किनारे, कहाँ जहाँ सन्नाटा देखो, या तो फेंक दियो, नहीं भैया कहूँ दे दियो, दगा सगा लिए, नहीं बेकार हो जी, करियो का। और तीसर चीज भैया, वही अंग्रेज जौन तेरे को मेरे को इसको टिसको करत रहे। हाँ, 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 200 साल राज किहिन अपने हियाँ भैया, और अब अपन देश नहीं संभर रहा है, और अब अपन ही देश के ऋषि सुनक नाम सुने भैया, अब अपने भारत का है भैया मूल निवासी, अपने भारतीय मूल के। पहिला ब्रिटेन के हिंदू प्रधानमंत्री 28 तारीख का शपथ ले भैया, कतनी बड़ी बात। सीन पर सीने बनती जा रही। अस दीपावली कहाँ आई भैया? देखो, आहा, और जी का यहू मजा ना आई भैया, वही का अब रामे जाने कब मजा आई। भाई, हमका तो फुल मजा आ रहा है। 10-10 वाले पड़ाका भाई, जौन तना धा धा दगत रहे, अब मारे खुशी के आग लगाओ से पहले शायद दग जाए। आहा, और मिठाई, बम मजा, आहा, फुल मजा आएगा भाई, एकदम बेहतरीन आनंद आएगा। और कुछ चीजें भाई भुलाए नहीं भूलती, या तो उधार खाए हुई हो या फिर, हाँ, अब हमें कहे ठीक नहीं ना है। और कुछ जिन्हें भूली है ना, यू साल या दीपावली और यू माहौल तो ना भूली है। मजा लियो भैया, हमका तो भाई फुल आनंद आएगा। बस यह है कि ताव में आए के जब पांडे भैया आउट होए रहा, रिमोट फेंकेन भाई, चट दे सेलवन निकल के, 40-50 रुपया के दूसर आ जाए। पर हाँ भाई, मैच जीत लेन गा, यह बहुत बड़ी बात। और दीपावली एकदम लाजवाब, मजा आएगा भैया, फुल मजा। और आशा है भैया आप लोगन का अच्छा लाग हुई, मजा आवा हुई भैया। और 28 तारीख कब देखे के आगे अपने हियाँ के भारतीय के, भारत के मूल के ऋषि सुनक अपने भैया प्रधानमंत्री बनिए भैया ब्रिटेन के, इंग्लैंड, वही अंग्रेज जौन अपने ही आ रहा राज करे। आज आहा, लगाम नहीं ले रही है आज। अब भारत के आदमी चलाई ब्रिटेन, अंग्रेज सलाम ठोकिए ई बीत कह के। युवा हिंदुस्तान भैया, अब इतिहास दोहरावा जा रहा है भैया, परेशान ना हो, सबके नंबर आए भैया, सबका नंबर लगेगा, न माफी होगी और न झगड़ा होगा। अब जो होगा वो बहुत तगड़ा होगा। नमस्कार।